अरे साला, बहुत दिन हो गया स्कूले गइले, आज चलत ही पहिले देखी ससुरी लड़किया कुल गोरार हैं कि करझौसिया है ना भाई। बंद कैली कायदे से। अरे सारवा, एक हफ्ता हो गया नहाए, सारवा गन्हात पूरा शरीर है। नहा ली का? छोड़ा, रहा दा, के देखा तब क्रीम पाउडर लगा ले बढ़िया से, खुदे ठीक लगे। इतना हैंडसम लगा थी, कैसे कहा था तू? या जाते देरी सब सेट हो जाए। कहो राजू, चलबा स्कूल में? हाँ। चला यार राजू, बहुत दिन हो गया घरे रहले। यार राजू बहुत खजुआत बा हमार। ना आए है? ना, अरे यार राजू, माई मत नहाइले है। तीन ना नहाए वाली सुबेरे से। चल आवा। हम ऐसन बतियावल, तू नहाइला? सारा उड़े तो अपने ना नहाइए, दूसरे के सिखाइए। कहो राजू, 3 दिन से लौकत ना रहा, कहाँ गए रहे? मेरे ससुराल में आयुष मिले। मेहरारू से मिले? और बियाह हुआ हो गया का यार? यार राजू, छटंकी भरे के बाद बहुत तेज हुआ यार, शादी बियाह भए कइ लेला। दू दू गर्लफ्रेंड बा, सबका समझत है। I love you ma'am. का कहे, का कहे? अरे फिर से कहा था? मतलब इतना दिन का छुट्टी रहा था, तोन्ने के बुद्धिया में जंग लग गवा का? May I come in ma'am होत है, I love you ma'am? इहे सीखे है पूरा लॉकडाउन में। बतावल, जहाँ जाबे तुसे अपने मैम का नकुरा कटाई देबे। चला बैठा जे पहिले। अब कैसे इतना लेट आवत है? सरवा एक हफ्ता से नहाइले ना रहली, आज रगड़ रगड़ के एकदम नहात रहली। तोहरे जैसन अगर चार लड़कियां हमें मिल जाए ने पढ़ावे बिदा, तो मतलब हम टीचर ना फटीचर जरूर बन जाब। हाँ, टीचर ही कुल निकल जाए। अब बैठे बैठे, चला आवे है, चलत जा। अरे हट, एनहु अत्ते कइले हैं, हमरे बोरिया बैठत हैं। ई कौन बदतमीजी हवे, कैसन ओका झोंक दी है? का बदतमीजी? हमरे बोरिया बैठी हैं, मतलब लड़की लड़की कोनो तमीज नाई ने, लड़की है लड़की झोंक दी है ओका बेचारी के। अरे बोरिया हरिये जगह रहा बैठा हो तो अरे जमीनिये तोहरे बाबू का है लिखाए है। हमरे बोरिया बैठी हैं। चला पकर मकर मत कर, ई बताओ प्रार्थना बोला चलता। आज तोहे पूछी सवाल, बहुत दिन बाद मिला है। बतावा प्रार्थना बोला। चलो ले चले तुम्हें तारों के शहर में, धरती पे दुनिया हमें प्यार न करने देगी। गोजिया का हमने के मतलब लॉकडाउन में इतना दिन बुद्धिये घोराई गई बे का? मारा बे गोजी ना, तोहार जितना बुद्धि जाम भई बे कुल ताले खुल जाए दिमाग के का। बैठे चलता, आज क्वेश्चन पूछी तोहसे सबे से, बैठे बैठे। तू सब लड्डू मिले खाली सबके। अब बोले भी तो तारों के शहर में ले जाई का। चली कहाँ ले जाबा? देखे हुए तारों के शहर कहाँ बा? आजकल के लड़कियां तो अरे बाप रे बाप, पढ़े लिखे एक अक्षर आवे चाहे ना, लेकिन लबेरिया वाला हाल पूछत बहुत तेज बताई सब जने। तारों के शहर में पहले ही सुन ले हन। कबे कुछ लिया ले का? सरवा माछी बैठा था, कुछ लिया ले का? मैं पूड़ी खाई। पूड़ी हो का? चल, चल, खा ले साली, मैडम जी देखतो ना है, चल खा ले यार। ये बगल हो गई, मुड़ जो, मुड़ जो, मुड़ जो, देखतो तो ना है। कहो राजू, इतना टेस्टी मर्दा के बनाए हो? परसों ये बियाह रहा, इसलिए आ रहे। अरे वाह, परसों पूड़ी हो। यो राजू ने। जितना बार सिखावा ना, उतना ही मजा आए। ए, सुना, सुना। का बोल राजू, बोला? हला धाइला, अगले हफ्ते खाओ। रखला नहीं तब मैडम जी से लगा। अरे, ई का हो, तो कैसे तय ओहर मुँह कैले है? कुछ ना मैडम जी, अब हाँ तोहे मुर्गा बनाई देब, घामे में 1 घंटा हलाल करब। यार, अरे पूरी का तू चोरा लेला। झूठे ई मत। का हवाई? नाटे नहीं तो मारा फाट जेबा। धर पूड़ी सूड़ी, पूड़ी के तो जाई दे बा। ई पूड़ी उड़ी अबे लंच का टाइम है, खाता है, धरा। अरे राजू, बासी पूड़ी खिया दिया। अरे यार, एकदम पदवास लगल, गैस बांध लेले पेटवा। जावा रही है, गाड़ के चिपा ले। सही कहा था मैडम जी, लखत उखत ना है न बे। सरवा आराम मिला, थोड़ा सा आराम मिला। अच्छा, के करीवा नून खाए बा? कौन करीवा नून खाए के पात देब रे? जवन गन्हात का बताई। तोन्नो गन्हात ना? हम बताई मैडम जी। हाँ। कनिवा नून ना खाए, मुरई खाए बा। के? हे। मोरी माई, तई रे? ससुरा झूठे बोल सारा, वो नहीं तो बासियौरा पूरी खियाए के और का हमारे मुरई खाए। का करे खाया? सबेरे सबेरे तोरे बरसाई में आग लाग रहा। चुप सार। रुक जा, मैडम जी बुलाते हैं। अच्छा, ई बतावा नाटे, तीन चार दिन कुल मिला आए, तू अउबे ना किहे राजू, कहाँ रहा? हम गए ससुरारी। ससुरारी गए रहा? राजू बियाह कइले है? कहाँ में? अच्छा कहो खंजाट, ई बतावा, तू कहाँ दुइ दिन रहा हो? बताई मैडम जी, नानी हमार निपुर गए रहे। यही खातिर ना आवत रहे। कुछ भा रहा का तोरे नानी को? कोरोना हो गया रहा। ओ कोरोना भा रहा, जवन आजकल है कोरोना फैले बा। हाँ, ये। अरे मोरी माई, गवा त नाई रहा, नहीं दी करोनी कोरोना फैले बा का तू? गए रहली मैडम जी, लेकिन दूरिया रहली मुझे। देखा, मास्क वास्क लगाए रहत जाया, नहीं दी करोनी कोरोना फैले बा। हमार कोचिंग चार जने आवता, इहो सील होइ जाए। जवन कैसा उ ठंडी में नून ऊन लियावे, तेल नून चलत ना, हमार रोजी रोटी छीन लेबा तू। सही से बता, गा त नाई रहा ना? गए रहा, लेकिन हम मजे के लम्बे खड़ा रहली ना। चला ठीक बा, अब कोरोना टेस्ट करा लिया था अपना। मैडम जी, एक बात पूछी? पूछे। पुजवा रिसिया गई भी कैसे मनाई? अरे जा चाचा, हजा एकदम मलिच्छई। पुजवा रिसिया गई कैसे मनाई? यही कुल करा, यही आए हमरे कोचिंग में। हमें लागत है, ई कोचिंग हमार बदनाम होइ जाए तोहरे और इनकरे चक्कर में। एक है खंजाट मिल गया है, एक है तू नाटे, दोनों जने हमरे कोचिंग के चाट लेबा लगाता। आवा जा, होमवर्क दे दे सब जने के लिए। अरे बैगिया, दूर रह रची, कोरोना करोनी फैलउबा का तू? एक तो तहार नानी वैसे निपुर गिन, कोरोना से मार जीव फूला था कब से। का निपुर गए? ई होमवर्क दे, किताब उताब निकले, बैगिए दे देता, केथक सहूर तो देख नाई ने। मतलब जनवाए देत हक तहार टीचर हमइन है। या सरा की कपियो ना लिया ली का? तू हो नाटे, ये तीन पार्ट के नकल लिख ली है। जा, जा, जा। चला ठीक है, मैडम जी, बाय। का बताई, इन्हन मारेन पूरा आज का दिन खराब कर इन्हन। जितना खाए ना रहे, कुल निकार न्यान। बहुते सरो भूख लगो, चली मऊ खाई होई।